भादों के चौथ अंजोरिया तो दिन दुपहरिया नु हो। भादों के चौथ अंजोरिया तो दिन दुपहरिया नु हो। हो सखी लिहल जनमवा गजानन आई शुभ घड़िया नु हो। हो सखिया लिहल गजानन जनमवा तो आई शुभ घड़िया नु हो। गिरिजा के भइले लालनवा तो पर्वत बीचे सोहर हो। गिरिजा के भइले लालनवा तो पर्वत बीचे सोहर हो। ललना घरे घरे प्रथम पूजनवा तो छवि अति सुंदर हो। ललना घरे घरे प्रथम पूजनवा तो छवि अति सुंदर हो। कोहो अम्मा, परसवे तिलवा चौथिया हुए, तिलवा उलवा मंगउबू कि ना मंगउबू? जवन डब्बा में तिलवा धरा रहा का होई गा मोटकऊ, वही बनाई नाई लियतिउ। और केरसरवा पर से गुड़ा जवन आधा किलो लाइके धरे रहन, उहो तो वही धरे हुए, बनाई लिया। आधा किलो गुड़े में केका केका होए बूढ़ा? हम चढ़ाउब कि बड़की दीदी चढ़इहैं कि ललका दीदी चढ़इहैं? अरे आधा किलो तोहरे सब जनी का कम बाटे। अब करियवा तिला कहाँ बा बूढ़ा? उहे उजरका तो धरे हउ आधा डिब्बा, बिना करिया तिलक कैसे होए? हाँ जीजी, करियवा तिला तो मिया न होए, करिया तिला से तो पूजवा ही होत है, तो बिना करिया तिलक कैसे बनाई लिया जाए? आई गई दोनों जनी हमार खपड़ी खाए, हम पैसा धरे हई, हमहीं जाई थी कमाए, कहाँ से हम लाई के दी तोहरे सब जनी का? कहूँ ई नाई ना, कहूँ ऊ नाई ना, हमरे खपड़ी खाए अउबू दोनों जनी। कोहा बूढ़ा, मनसेधुअन का कुल कमइहा तू धरती हा, त मांगइ केसे जाई? हाँ, हमरे कलुआ के बप्पा जिंदगी बम्बई कमाने, मुला एक्को पैसा हमरे लगे नाय पठौते। तुहिन का कुल दिया थे बूढ़ा, बटुअर बटुअर धरती हा, और कुछ लिए ताई मांगी थी तो दियतू नाय। अब की आए जाए भगवती के लूटू, अब की उनका जाए दियब कमाए, कमाए न जाए दियब। तब देखी त कैसे हलवर हलियर धरत हो बूढ़ा। कमाए कमाए दिया त है तोहरे दोनों जनी भतारे, त का हम खाई लियत हई? यही घर ही में कुल लगावत हई। मानत हई बूढ़ा, जौन हमरे झिनकू के बप्पा कमात है खेती बाड़ी में, तवन खाए पिए में लागी जात बा। मुला जवन छोटकनू कमाए कमाए बम्बई से पठावत है, ऊ रुपयवा त धरी होए। धान गेहूं बिकत बा, उहो तू ही धरती हा बूढ़ा। वतना भूसा बेची महा हउ के 10 कुंटल, वहू के रुपयवा तू ही धई लिहिउ। पैरा बिकान रहा 8-10 खरही, वहू के रुपया तू ही धरी हु। अरे जीजी, और तब और, हर महीना 6000 का दूधवा तो बिकात बा, कुल पैसवा आखिर चला कहाँ जात बा? तोहरे दोनों जनी कहे के मतलब का बा कि कुल पैसवा हम चोराए चोराए अपने बिटियवन का दे दिया थई? हमरे सब तो एका कहेन नाय बूढ़ा, एका तो तू अपने मुँहे कहती है। दियत हुअबे करबू बूढ़ा, तबे तो कहती है। हाँ, हाँ, दियत तो भइये है। काव कइ लेबू, काव कइ लेबू नानू? काव ना कइ लेब बूढ़ा, सीधे हमरे सबका कुल सामान लाए के दिया। तिलवा चौथ आवत बिया, और तिलवा चौथ का कुल सामान लाए के दिया हमरे सबका। का टहलिया तोहरे घरा करबे, त मांगे जाब दूसरे से। अरे ताई एक ठो पियर साड़ी, साया, ब्लाउज, चुरिया, और चौथी पूजा के जितना सामान हुआ था ऊ कुल, और 5 किलो गंजी, और गुड़, तिलवा, कुल मंगाई दिया। लगभग लगभग उहे वतना सामानवा हमरे ताई मंगाई दिया। खाली वह ब्लाउज पिसिया 3 इंची बड़ी ले लियो बस। ओ देखा, एनहन भतार काटिन दुई नौके, जैसे तो हमरे लगे मनी ऑर्डर आए बा। दोनों जनी हमका गिनाई दिहिन, ई लाई दिया, ऊ लाई दिया। हर महीनवा उतै बा मनी ऑर्डर, बूढ़ा का कहबू तब? कान खोल के सुन लिया दोनों जनी, हमरे लगे पैसा वैसा बाय नाय। अपने अपने नैहरे में पाए वाए हुआ, धरे हुआ बटुअर बटुअर, त जाए के मंगाई लिया साड़ी वाड़ी। ये से हट जा दोनों जनी, हमार खपड़ी ना चाटा। देखत है रे दखिनाही, फुरे ना ना बुढ़िया के लगा पैसवा का। अरे जीजी चुपाई मारा, अबहीं कलुआ के बापा के लगे फोन करे रहे, त कहिन ही कि माई के लगे 10,000 रुपया भेज दिया थई, मांग लिहो और कपड़ा उपड़ा जाए के खरीद लिहो, गेदहरन ताई स्वेटर उटर ले दिहो और तिलवा चौथी ताई सामान खरीद लिहो, साड़ी वाड़ी अम्मा से कह दिहो ले देइहैं। ये बुढ़ंचा कहती है पैसवा ही ना आई ना। एकरे माने बुढ़िया अपने सबके साथे गेम खेलती बा। अरे बड़की जीजी, लूडो ना, बिंजो खेलती है बूढ़ा अपने सबके साथे बिंजो। राम धे जैसे गेमवा में ढिक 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 चलावत हिन गोलिये कुल मिला, वैसे हमार मन कहत है कि उठाई बंदूकिया और ढक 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 के उड़ाई दी बुढ़िया का। हाँ? तब अपने सब शांति से रहा जाए, जौन मन कहे तौन मंगावा जाए, खावा जाए, पहिरा जाए, ओढ़ा जाए। बुढ़िया के रहते बहिनी न खाए के सुख मिले और न पहिरे ओढ़े के सुख मिले, न कहूँ घूमे के सुख पउबू जीजी, एका पक्का जान लिया। तो का रे दखिनाही, आज रतिये भरे में बुढ़िया के निमुकाई दी का? अरे बड़की जीजी, का कहती है, शुभ शुभ बोला। का शुभ बोली बहिनी, बुढ़ंती कब्बो अपने सबके बारे में सोचे बा? यही मारे हमरे गुस्सा ही लागत है। मर मर टहल करी हमरे सब, और उठाए उठाए दे देइहैं अपने बिटियन का। काम करा जीजी, जवन पुरनका तिलौना धरा बा, चला वही के बनाई डरावा जाए। का पुन्नाहिन थोरा आए, थोरी करियवो तिला धरा बा, हम देखे रहन। अच्छा चल फिर बनाई लिया जाए। अच्छा हे जीजी, तनी हे कोनवा मा आवा, बताई एक ठो चीज। हाँ का बा बताओ। बड़की जीजी हो, बुढ़िया के ऊपर हमरे कुछ डाउट हुअत बा। हाँ तो का करा जाए? करे के ना ना कुछ बड़की जीजी, यही करा कि बूढ़ा के ऊपर बराबर नजर रखा जाए दोनों जनी। आखिर कलुआ के बप्पा 10,000 रुपयवा पठाइन, गए तो कहाँ गए वो रुपयवा? सही कहे दखिनाही, बुढ़िया गेम खेलत बे अपने सबके साथे। अब तो हम इनके ऊपर बराबर नजर रखब, देखी ते काव काव करत ही है। चला जीजी अपने सब बनावा जाए, और बीचे बीचे आए आए झांका करा जाए, बूढ़ा काव करती है काव ना। हाँ चल हियाँ से निकल चला जाए, जौने बुढ़िया के शंका ना हुए। अरे दखिनाही, गयो देख के आयो, बुढ़िया वही के वही बैठी बा, वैसे कुछ पता नाहीं चलत बा का माजरा बा। अरे बड़की जीजी, बूढ़ा के टेंशन छोड़ा, और भगवान श्री गणेश जी के ध्यान करा जानियो, उन्हीं का नाव लिया, उन्हीं बेड़ा पार करिहैं अपने सबके। सही कहत है दखिनाही, भगवान की ताई लड्डू बांधा जात बा, भगवान करे कि बूढ़ा कुल सच्चाई अपने सबके सामने आई जाए। एकदम सही कहू बड़की जीजी, बस यही बात पे श्री गणेश भगवान के कौनो बढ़िया सोहर गावा। हाँ बहिनी, चला भगवान जी के ध्यान लगाए के गावा बजावा जाए, जवन होए कुल नीके होए। उबटन से हउए जनमावा गणेश जेकर नमावा नु हो। उबटन से हउए जनमावा गणेश जेकर नमावा नु हो। हो आदि शक्ति गइली करैया सननवा, बना के एक ललनवा नु हो। हो आदि शक्ति गइली करैया सननवा, बना के एक ललनवा नु हो। सतयुग मा रहे दस हथवा तो मोरवै सावरिया रहे हो। सतयुग मा रहे दस हथवा तो मोरवै सावरिया रहे हो। रहे महेश्वर गणेश जी के नमवा तो सती के ललनवा नु हो। रहे महेश्वर गणेश जी के नमवा तो सती के ललनवा नु हो। त्रेता में रहे आठ हथवा तो शेरवे सवरिया रहे हो। त्रेता में रहे आठ हथवा तो शेरवे सवरिया रहे हो। रहे विनायक गणेश जी के नमवा तो गौरा के ललनवा रहे हो। रहे विनायक गणेश जी के नमवा तो गौरा के ललनवा रहे हो। द्वापर में रहे छह हथवा तो मुसवे सवरिया रहे हो। द्वापर में रहे छह हथवा तो मुसवे सवरिया रहे हो। हो सभी जाने ला गजानन परल नमवा, पार्वती के ललनवा नु हो। हो सभी जाने ला गजानन परल नमवा तो पार्वती के ललनवा नु हो। हो गावै सभी जन कलयुग में गुण गानवा तो करिहैं।